काहे गुलबिया, कहा करती है, हैं? कल्ली के सास आई रही तुम्हारे ठाँ कि नहीं आई रही है? आई जिज्जी, अबे तो नहीं आई रही है, अबे काम बूत के कइ के बैठी ना हूँ, दुआरे निकरती तो देखतो ना मैं इनते। आय अउती हुइहैं, मुही बोलावे गई रही है, तो मैं कहा शायद तोय लगे आई हूँ। आई जिज्जी, बइ जा, फिर काहे खितिरा तुम्हें बोलाइनी? आय वो कल्ली के लड़का का मूड़न होत रहा ना, यही से बोलाइनी, कहते हैं कि चला करा ले मूड़न, सब जने हुइ जइहीं तो गाना बजाना हुइ जइहैं। आय तुम कहि दीन हो तो चले चलबे, चाहे आवे चाहे ना आवे हुई, जरूरी नहीं है कि वहीं आवे। आय नहीं, नहीं अउते हुइहैं, वही के लगे हुइहैं, सब तक के लगे हुइहैं जो हुइहैं। ओ काकिया, अपाय लड़का का मना कइले, फिर ना कहे, मार देहो जड़हने तो फिर एक कने टिटुड़ा परा रही, फिर ना कहि दीन है। ए दादू, बताइए तो का हुई गते, उधे मरिहे जाड़े में कि अइढ़ा परा रही। मना कइलीन है, बढ़िया मतहूँ बैठे देखत है, फिर ना कहे, मोर जाड़े में टोपिया बार बार झिक झिक भाग जात है। आए दादू, ना लड़ा, लड़की लड़का सब एके हुई जाती है, उमे मरिहो आवा तू कहि दइहो त जा पाए घरे। अम्मा एक दर की कहि दीन हूँ, अब सास के दन को मोह को टोपी छुई तो भुनभुनी में दबा के देहो तो फाट खपरी जाई। आए जा जा, मैं बताई हूँ तुके केत्ता मारुआ भा। आए चल गुलाबिया, ना मुँहे लाग वही के। आए बड़ा घुआर हुई गा है जिज्जी, राम दे के तो छोट छोट के लड़कहिन के ऊपर जूझत रहत है, वहीन के ऊपर लगे लगे आई जान जान के चिंगा खेली कहूँ कुछ खेली कहूँ कुछ खेली। आए को को के आदत होती गुलबिया, चाहे बूढ़ हो, चाहे बांगर हो, चाहे लड़का हो, चाहे जवान हो, वो ज्यादा छोट छोट के लगे इनके लगे बैठा करत है। सही आ कहती हो जिज्जी तुम। आ मलकिनी, टिल्लू के अम्मा, राम राम। का करती हो? बैठी आए हो, दरबारा करती हो? आय हाँ जिज्जी, आवा आवा, कहा होत है तुम्हारे लगे? आई गुआ, तुम कैसा बताती हो, हमारे लगे का होई, अब का हो के लड़का बिटिया कल्ली के आ लड़का का मूड़न होत है, हमारे नाती का, तो हम काम किया जाए तुम हूँ। आय मैं कहूँ बाबा के आरा मूड़न करावे लागे का जाड़े में? आय मलकिनी, तुम खूब ठिल्लहा करती हो, अब घरे आवा जल्दी, तो है नो ठिल्लहा हुई, और भैया बनिया रात तुम आ जाए, कल्ली के लड़का का मूड़न आ होत है। आई भाले कल्ली मंदिर में आ गए तो सास लेवाला ज्यादा नीक लागत है मंदिर में घर से ज्यादा। आय अम्मा, ज्यादा घर में ठाउर नहीं रहा तो यही से मंदिर आ रहे पूजा करें तो हम कानी है मूड़न करा ले। आई देवथाने का एक नहीं पावता, देवतन के लगे चाहे जो कुछ करत रहा। आई जिज्जी तुमहू बैठ जा, आ बिटिया तहू बैठ जा, लड़के के बुआ बहुत ठाढ़े देखत हिया। आई ये सार बहु भागत है तो हम कान ठाड़ रहन, अस न हो भाग चले तो जल्दी से पकड़ लेबे, इंगे से अम्मा, इंगे से मैं। आई बैठ जा बिटिया, बैठ जा, यहीं ते पकड़ लेबे जे भाग गया। अरे माता राम, ये कतो ना भाग के जाई, मैं निकारे तो द्या छूरा। अनौआ बाबा, नीक मूड़न कीने, अदन को मोर लड़का के छूरा उरा मार देस ना, लाग जाना, तो एक कने के तो मुच्छे उड़ा दो, ये बात का ध्यान दी न रहे। अरे कल्ली बहिनी हरा, मैं नीक के मुड़ी हूँ, तुम परेशान न हुआ। आई चुप हो जा लाला, ना रो, फिर थोड़ा का काम रही गा है। ना वो बाबा, झाला नहीं होंगे फेंके भला, मैं ठक धरत हुई एक ठा रुमाल, तो वही में धरे थे। आए बिटिया, रुमाल में नहीं धरे खुआता है, बुआ का ले कहवा थे। आए भौजी नेंग तो निकारे पहले, तय तो मैं लई हूँ। आए हाँ, हाँ, बुआ हरा मैं दई हूँ नेंग, तुम ला झालर। आई गुलाब यहारा, सविता, गावा जल्दी से, लड़का का मूड़न हुआ थे। आई गावा, गावा जिज्जी हरा, ढेकी ढाका न मचावा। आई गावा समधिनी, तुम ही गा द्या। आई ठीक है, चाहे तुम गावा, चाहे हम गावन, एक आया, चला गावा, गवाया। आई चाची हरा, तुम गावा, हम गवाइबे। हाँ, ठीक है, फिर गवाया तुम बढ़िया। आज ललन का मुंडन, ललन बड़े सुंदर, खुशी का दिन आया है। आज ललन का मुंडन, ललन बड़ा सुंदर, खुशी का दिन आया है। ओ सासू रानी पैदल न आना, ओ सासू रानी पैदल न आना, भेजूंगी मोटर कारे कारे। लड़का मुड़े का। हाँ, सही कहती हौ, थोड़ी से मुड़े करा गिन तन सार बैठे, एको रोते नहीं है, मार तो द्या एक दुइ थापर ही के। अब मोर लड़का का ना मारे, हाँ, मैं बता देती हूँ। आए कल्ली राम देखे तो सही समान जान जाती है कि मारे है आ देती हूँ, मोर लड़का का नहीं को मारता है। हाँ, रोले तो फूल नहीं झरे जाती है, रोआवा जाते मुड़न में। आए हो बाबा, छुरा थोड़ी सी के खट्ट दे मार तो जाए के खपरी में टकला में। हाँ भैया, सही आ कहती है, रुके, मैं मारत हई के सारे के तय रोई। ले सारे, रोइहे कि ना रोइहे? आई वो कनवा बाबा तो काहे का मारे देता, मोर लड़का का रुआ जाता, मैं मना ले कनिया में तो इनके लेके पड़ी। आई भैया, ऐसा है माथो, जल्दी जल्दी से रुपया नी छौरी का निकाल ल्या। आई भैया हरा, अब लड़का के बुआ एक ठगा दे तो ज्यादा नीक लागत है। हाँ, देखा, परात आ मिल गए है तुम्हें नेंग में। हाँ, हाँ, हम गा देबे, फिर गवाया चाची। हाँ, हम गवाइबे, तुम गावा। गोदिया में लीने भतीजवा तो नंदी दैया नाचे, तो नंदी दैया नाचे हो, भाभी देई देहो सोने के कंगनवा, तो झालर हमें लई लेबे, झालर हमें लई लेबे हो। भीतरा से निकरी है भाभी बिरहे बोली बोले, बिरहे बोली बोले हो, नंदी लई लेबे अपना लालनवा, झालरे हमें लेबे, झालरे हमें लेबे हो। रामा बहिरा से आमे भैया तो से पूछे, तो से पूछे हो, बहिनी देखे लाली लाली अँखिया, गुड़ा की बोली बोले, गुड़ा की बोली बोले हो। ला भैया हरा, जल्दी से लड़का अपन पकड़ा, हाँ, निछावर झट से निकारा। आई देइथे, देइथे, हमार गानो ना पूर भा तोनी छौरी के चक्कर मा। आई माता राम, गाना बजाना घर मा कैलीन है, अबे तो होइगा शुभ कुल है। भैया बहिनी हरा, वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। और यदि पहली बार होया ना तो चैनल का सब्सक्राइब कर लीन्हा।